एका खोली? खोला। अरे मोरी मैया हो, कितके परती बांधे बा पैकिंग कुल। ई तो ईंटे है। हैं? ईंटे है, ईंटे लाई जात है। ई कवन गिफ्ट है? अरे तो हम दुकानिया पे गए, हम ओका कहे जौन भाई ससु वजन गिफ्ट हो, वही दे दे। देख ल दहिजरू क नाती, इनका हैया काटो के नहीं है ना, ना जनात है रच के। एका रच के खाद फेंक देन और एका ना फेंक पाएन। एका फेंक देतन ना, भाड़ा किरावा लागत। आइए जाइए, जांगन ना पुरवाई। रच्चऊ, हमका बदे छोड़े, एतना हमार पटियैती करत है। अरे दीदी, हम आ गए। आ गयो? हाँ। केथा से आओ है? अरे अपने हाथे गोड़े से आए, बसे से आए, और केथा से आओ? अरे उहे पूछत है माई, वही भले यही। हाँ, सब बाटिन भले, फोनो में नाहीं बतलातू का? हाँ, तो बहिनी बतलाइत, लेकिन संझा सबेरे हाल चाल पूछब, आइ गयो तो और ही अच्छी बात है। जीजा कहाँ गए दीदी? वही कहता वहीं पसरा होइहीं, उनका ठंडी पाला में जइया कौनो काम न जिन कहा करे के। अबकी दीदी ने हम आई ही रहब, अबकी ही नया साल तोहरे घर मनाउब। हमरे घरे मनाउबू? हाँ। अरे बहिनी, हमरे घरे मनाबू, वही न मनाबू घरे? नाही बहिनी, मन कौन तोके दोख हो जाए का? चला ठीक है, मनाऊ, रहबू है, एकरे मतलब पूरा ठंडी बिताइ जाबू। हाँ, और का? अच्छा दीदी, तहीं अकेले कमो करत है ना ठंडी में ना? का करी बहिनी, एक जने भैंसवन की ना पसरा रही, देखत हो इतना पटियती करत है ना, एक चुरकुनी छोड़ दीने हैं और बाकी खाद फेंक देहेन, जानू। पागल हुआ, जिन करा करो नहीं करवावा करा। सोचत है ना, आधा हम काम करी, आधा वो काम करें, जानू। नहीं, कतई जिन करा करा, कह देवा करा, तोके बताई दे कि सहूर, तू डायरेक्ट कह देवा करा, अब हमरे जांगर नाई बाटे है, हमरे ठंडी लागत, हमार हाथ गोड़ पिरात, नखड़ा बनाई लेवा करा कुछ जीजक सामानवा। चला ठीक है, हम नखड़ा ही बना करब हम। और का? और जानता हूँ, आधा खाना हम बनाओ तो आधा वो बनाई ही, इतना पटियती करत है नो। अरे मोरी मैया, चल। चला ठीक है, तू चला, हम आवत है, पानी वानी चला दे। आओ तो ना। एक गोलिया के आगे चला। करे हे, हे कुकुरी, घर में चापे चली जात है, के आई है? अरे बहनी, हम अपने बहनी औरे आई, अपने दीदी खी आई है, तू ना चिन्हे तब का, हम तो तोका चिन्हत आई है। करिए मोला बहनी औरे आई जाहू। बहनी औरे आई हूँ, और कहाँ आई है? हियाँ आ जाओ, हमारा राशन पानी चुकवाई। हाँ, खाब थई गई, अब आई गई, 2-4 महीने रहब तब जाब घरे। 2-4 महीने रहवाए देब, अबे तोका अखी निकाल बेच देब ना, तू 2-4 महीने रहबू। हाँ, रहबू। तोहार कमाई नाहीं खाते जानू, हम अपने दीदी खिया ही, अपने दीदी खिया खाबै। हे, हे करेठा माई। ए, ये झाड़ू ई देख मुँह में डाल देब, ज्यादा बोलबू। के सामने मौसी के बोलत ही रे? ए करेठी माई तोर मौसी के है ये। और का? ना, यही तो का हुआ है, भूख लागत, भूख ना रहा, समझो। ये नहीं रे, छिबिल्ली भरे गई, नी जबान लड़ावत ही। बिट्टी तई जानत है, अब आई 2-4 महीने रहब तब जाब ना, अबकी नया साल ही मनाऊ। हे, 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 नया साल मनाबू, अबे तोका अच्छे से नया साल मनाई। छोड़ हमार हाथ। हाँ, छोड़ दे, जौन करिए कहू ना, करिए कह देबू हमरे मौसी के। करिए कर देबू। नहीं, बहुत बोलत हिन। जैसे तार मम्मी है ना, वैसे तार मौसी वही है। मौसी वही, ज्यादा बोलबू ना, मुँह फोड़ देबै। अरे बिट्टी ना, रुक जा, एका ना तोहरे मम्मी से, हमारे दीदी से बताए, तब इनका हम हाँ, जा, जैसे तू वैसे तार दीदी, जा, जा, समझू? बड़ी मलकियाना जताए इन्हें। ये अपने घरे जाए कैसे झगड़ा करे। कुकुर डायने से आई जाथिन। मौसी, तू आई के बहुत अच्छा की हुआ। बिट्टी के है? हाँ? ए, चाचा है, हमार मौसी है। ई के है बिट्टी? हमार चाचा है। अरे मोरे राम रे। आए, तू हमें ना चिन्हत हऊ का? नहीं, हम तो तोहका ना चिन्हत ही है। बहुत बढ़िया करे हूँ, जानता हूँ, चली आऊ ठंडी पाला में, और का नया साल लागे वाला बा। अरे तू का सोचता, तोहरे साथे मनाओ, तोहरे साथे ना मनाओ, हम अपने दीदी और जीजा के साथे मनाओ नया साल। अरे, ओकर हम जानता ही, तू घर से पहले निकले, पहले सोच चली रहू, हम आहू ही मनाई लेब, लेकिन नया साल हो जानता हो। लेकिन हम तोहका मनावे ना देब, ना तोहर में परछाइन परई देब, ठीक बा? काहे ना मनावे देब हम मैं? ओइसे तू बटबे की ये तोहर से सकलिए बे। केक लेते आया ना? हम केक ना, केकवो लेके आउब, छेना फेना कुल लेके आउब इनका भी दे। अरे मोरी मैया रे, लेकिन हम तोहार छेना ओना ना खाब जाना। हमार जौन दीदी मंगाई है, उही में हमसे खुश है, उही में मनाई लेब हमसे। अरे हम तो कहता हूँ नहीं खाए, तोका भी देना लेके, तू तोका लेके, लेकिन गाँव वाले बांट दू, सब जान दो खुशी में नया साल मनाए ही। हाँ, ताकि गाँव वाला जाने कि ए लारे ने सड़ुआइनिया खियाए ना, उहे खुशी में बांटत है ना। हमका चूतिया समझे है का? ना, चूतिया ना समझे, खिया दू, लेकिन जानता हो। वही जा, तू खिया, तोहरे ज्यादा खुशी छाए बाटे। हमसे बकवास जिन करा, जाना, जा। काहे गुस्सात हऊ तू? अरे, हम गुस्सात घर में खाना वाना खा। अरे, जाना ते बिट्टी, तोर चाचा ना आधा गदहा है ना, पूरा ना। चला, ठीक है, जा। काउ बताई, कुल कमवा ना हमहिन के जैसे लागत बा, हमहिन जब मरब त लेहे जाबै। कौन गोड़ा, गोरू बछरू खियावा, कुल काम करा, हमरे कपारे में। सब जना खाए खाए लम्बा होइ जात जाई। दिमाग खराब हो जात। का बहिनी? लाओ, हम गोड़ देते, के बरबरात ही। काहे ना बरबराई बहिनी, ये हमार रोज काम है जानू, बरबराई बरबराई करी, सब जने एक थरिये चाप चाप ना घूमत टहरे चला जात दे तू। लाओ, हम गोड़ दे दे। करिया टेढ़ हो गए। छोड़ा, गोड़त ही। बहिनी, रात तू गोड़े, तोहार कपड़ा लत्ता गंदा होइ जाए। अरे बहिनी, ऐसे बोलत जैसे तोरे घर साबुन ही नहीं रहत का, कपड़ा लत्ता गंदा हो जाए। अरे बहिनी, साबुन तेल कुल बाटे, लेकिन का करी, अब तू नई नई आई हो तू। नहीं, नहीं, जैसे हम गाँव से आई, यहीं ला हम गोड़ देत ही, छोड़ा बहिनी तू। जाबो हुआँ बताबो, कहबो कि भैया हमसे ही दीदी खूब खटावत रही। चुप रह तू, हाँ, गोड़ देत ही। नहीं, मैं हम गोड़त ही नहीं। ए भौजी, ए। के हा तू? अरे चिन्हत नाहीं हो के हा तू? ई के है? केउ भी हो, तोसे मतलब? अरे केउ भी हो, तोहरे ही केउ देखान ना है, के है? के है? सकल से ना चिन्हत ही नहीं है? चिन्ह? बहिन हइन का? हाँ, हमार बहिन हइन। लाओ तो भौजी, हम गोड़ देते ही, दे ही। अच्छा, अच्छा, ई बतावा, छोटका। अरे दीदी, जब गोड़त हन तो गोड़े देते हैं, गोड़े दे, गोड़े दे। नहीं, नहीं, हमें लेवा, हम गोड़ देते ही ना, हम जानते हैं केथा बदे आई हैं। सही बात। केथा बदे आई हैं? इतना दिन तो देखाना नाहीं, आज हमार बहिन आई गई तो गजब फाट प्यारा। देखा, हम ना समाज सेवा वाली आदमी यही है। हम देखित ना मेहरारू अगर काम करत हइन ना, तो हम काम नाहीं करे दे। हे दीदी, हम खुदे काम करे। दीदी, दीदी, बेचारो बहुत सही है, गोड़े दे, गोड़े दे। अरे, उ तो हम जानत हइन नीचे ऊपर कितना सही है ने, कि गाँव भर में ना अगर केहू के बहिन आई जाए, सढ़ुआइन आई जाए ना, फाट परी ही। केस फाट परी है, हमें का पता के हुआ है, तो देखे तोरे लगे खड़ी चला आए हर ये। हम मान लो तहार देखा, अगर इनका कतौ बाजार हाटे जाए के होई कतौ ना, बताओ, हम लेके चला जाबे। ना, कौनो जरूरी ना, नहीं, चली जाई जाना, बहुत है ले जवार। तबे दीदी जी तोहर कमो जीजो ना करतन, त इसे हुआ थी, गोड़ा त गोड़े कहतन बेचार गोड़े देती नहीं। तू अबे ना जानत हो इनका, हम जानत है कितना बड़ा छिनरा है। हाँ, अरे छिनरा काहे बोलते हो? इतना सीधा साधा, हम शरीफ लड़किया ही है, बताओ तो। लेकिन सकल किस नाहीं लागत है दीदी, त इसे का एडवांस बोलत ही रे? चोर एसमो तोहका पसंद आई जाए। अरे बनी पसंद ना आई है ना, जैसे कहत ही ना, गोड़ा तोहार फायदा है, तो वो गोड़ा ही देती नहीं। ना, एमे कौनो जरूरी ना, ना, हमें फायदा ना ले, जानू? आ, यहू है। अच्छा, तू गोड़ा यही हमें ले खुद, हमें जा। रही है कुछ दिन की नाहीं? नहीं, रही ना भैया, नहीं पहुँचा दे, अरे जाना। दीदी, ऐसे काहे बोलत है? हम आइए, 2-4 महीने रहा, पूरी जनवरी रही, नया साल मनाई तब जाब घरे। नया साल मनाउबे ही? हाँ। हमें चला, चला, ठीक बाटे, ला पकड़ा, हम भियान फिर आउब ना। नहीं, आवे के ना, हम बताई देत ही। भियान तोहको पहुँचवाई देब। आयो नया साल मनाई, छेकड़ बटोर लेबू, नया साल मनात मनात हमें ले आके ठंडी बिताई देबू। पूरा आई यहू है। जा घरे में। घरे में जा। घरे में जा, बोला तो तब तोहर कम हो ना सुन। अगर तोहरे तरफ हम होइत ना, जाइयो ते इनका, ए मोर छोटकऊ कह देता, हे छोटकऊ, हे हमार हमें केहू के सहारा ना ले, समझ गया कि नहीं? जानता है कितना जानो छिनरा है, हटा। हमें छिनरा मना इस काम ना करवाओ, जानू। जा, तब अकेले ही पटका करा। हाँ, तो हम कह लेना, तू जा। आ, यही है, हमका सहूर बतावे। हे बुअल्ली, का हुआ है रे कुकुर के डाइनिंग रचती नहीं है? कनवा फाड़ देबू का? फाड़ देब तोर कनवा एकदम ऐसे। अच्छा, चुप रहा, हमरे मौसी के देखो, तारे मौसी के हम पकड़ बैठी गए क्या? और कतई पकड़ के बैठे हो अबे जुल्फाइये? जो दे बनता ही ते। अरे बताई दे। बनता ही। ते हमें गिरोबी रे। गिरा। ओ माय हो। ओ माय हो। हमरे बेटी के देखा तो उतनी दूर ले चल रहा था, गए तू सही। अरे, अरे, मोरी माई रे, एकदम हर हाथ है क्या आई? ई ज्यादा ही करे। ई हमें लागत है का गिराए के माना। हमें का गिराए के माना। अरे छोड़ दे, जाए, जाए। रुक जा, तोका बता दे, रुक। ज्यादा करबू तो। यार, हाय तो दोनों जने मार कट जात जाबू। हमका झगड़ा लड़ाई ना है। बुआ लागत हो। हाँ? लेकिन एक बात कही बिट्टी, हाँ। बहुत सही कि हम आए ना, तबही हमका बोली रही। बहुत अच्छा काम के इनका और लतिया होती तब ठीक रहा। सही कहत हू तू। ओए, हे देख, हे। अबे मार बेटी के मारे ना जानो, ना तो अगर हम हाथ उठाए देब ना, हरदी माठा पीबू जानो। अपने भी ठीक जा तो लेके। हे से ज्यादा बोलो ना तो इधर ना दर्द मर जाबू। इनकर हम ओए, हे देख। ए, हे मरबी रे। मरबी, मरबी, मरबी। ओए, ओए हो। बताई जिन मार। इनका मार बेटी, मार, मार, मारत है, मार, मार, दुई तीन रुक, मार। इनकर बरो कुल चुराई बनाई देत है इनका। रुक जा, हमारे मार दे। मार, मार। ऐसे मारी पारी रहाएंगे। चल बेटी, चल। चला। दीदी, हमका पठाई दीन है ना आलू रखावे के। इनकरे गाँव में इतना चोर है ना, का बतावे, आलू खोद खोद खात है ना, चोराए चोराए, बोई ना आए पाउतन। आज अगर कऊ जना देखाए जाए तो सीधे चुनिए पकड़ के मारब। अब भाई हमका ना जानतन हम कितनी हरामी यही है। 1 घंटा होइ गया लखत रहा। Happy new year. अरे तू फिर यही हैप्पी न्यू ईयर बोले, हम तोसी ना बोलब। अरे सड़ुआइन, तुहिन से बोलत ही। अरे हम कहाँ तोसी हैप्पी न्यू ईयर बोली? काहे नाराज आहू? अरे तोसी हम कहिए प्यार से बोली रहे, जौन तोसी हम नाराज हो गई। अरे आज तो बोल दे, नया साल है, गुलाब उलाब लेके आई क्या तोहका बदे? हम नाई कहते तू हमका बदे गुलाब ले आवा, सेंट ले आवा, हम तो एक कहे नाई। तू टेंशन जिन ले, तू जनता सब गुलाब लाके तो दे दन, तो गुलाबे के ने पानी से नहवा देबे एकदम आई। अरे मोरे बाप रे, तू रहा हट के चला जा, जाना कि नाई? आई ना तो हमार जीजा सुनी ना, तहार खपड़इयो रंग देंगे। अरे तो का वही करता हूँ तू, हैं? काहे के मतलब हमार जीजा नाई है ना, तबे तुसे बहुत बोलता ही है। हाँ। अरे थोड़ा बोल देते हैं हैप्पी न्यू ईयर, हम ना, हमार दिल खुश हो जाए। हम ना बोलब, का करे कि हम जब कही देत ना बोलब तो ना बोलब बस। पता न तोहरे का भवा, तोहरे जीजे नाई हैं तो हमहीं से बोल दे। नाही ना बोलब ना, हम अपना जीजे से वैसे फोन में बोल देबे। चला ठीक है, ना बोलबू तो सेखरात यहू। हाँ जा ना, तोसी के तोका हम बोलाए है का? ना हम जाबो, हम ना, तू हमें बोलबू तबे हम जाबे। ना बोलब। काहे ना बोलबू? I hate New Year। हाँ? I hate New Year। हम इनारा फिनारा ना जानित। एकदम बकलोलई है का? ई हैप्पी न्यू ईयर सिखाई है का केहू के सुन के? अरे सब कहा थे, हम भी सुन के कहा था। देखा, पता चल गया, यही वजह साबित कइ दिया कि तू पढ़े लिखे नाई है, जाहिल गंवार रहा बस। तू तो कहाँ पढ़े लिखे हू? अरे हम बहुत पढ़े लिखे ही, इंटर तो बोला दे, तू बोला दे। हम ना बोलब ना, तू सोचे त हम बोल देई और हमार जौन एक ही दिन। तू अनपढ़ है तब हमें लागत है। अरे चला, हमरे आवत है बोलाई। चला ठीक है, आलू रखावत हऊ का आपन? हाँ रखावत, अगर एको जने देखाई देन मार देब, टंगरी संगरी टूट जाबे, नाहीं जानत हम कितनी हरामी यही है। अरे के अउतो बे में जो मार देबू उनका टूट। अरे तू देखता न मेड़िया कुल खोद खोद अलुइया निकाल ले गए, मेड़िया ओइसे परी बाटे, ई तोका ना देखाता? अरे तो का मनइया दे, सब बंदर आई हन गाँव में अब किलम कुड़ुआ। तू बकवास जिन करा, हट के चला जा, जाना। आई हन कपार हमार खाई। हे बिट्टी, हे। का हुआ है? तोहरे मौसी कहाँ है? का काम बा हमरे मौसी से? अरे आज नया साल है ना, उनका हैप्पी न्यू ईयर बोले के बा है। हमरे मौसी से काहे के बोलबा? अपने मौसी से जाके बोला, तोहरे मौसी अहिन। अरे तो अपने मौसी से ना बोल जाता, दूसरे के मौसी से बोला जात है, अपने मौसी से का करे बोलब? अच्छा हाँ ही अहिन मड़ई में, जा। चला ठीक बाटे, जाते बोल देब ना। हाँ। केहू बा? Hello, excuse me, excuse me, केहू बा? बहरे आवा। कहाँ गइन? देखात नाहीं, घर में चली गइन का? के है? अरे हम आई, कहा तई। अरे अच्छा तू वहाँ? हाँ। लेकिन एक बात कही, तोहरे बहुत जांगर बाटे, ओ दिने देखे है ना, तो खेत बहुत मेहनती से गोड़े है, लप झम से गोड़ दिखे। हम गोड़िन देई थी, जानता हूँ, आज ना नया साल आई है, तोहका हम नया साल को मुबारक बोलब। बोला। हाँ, Happy New Year। Same to you। चला ठीक बाटे है, तोहका हैप्पी न्यू ईयर बोल दे बाटी है। अब जाई? हाँ जा, लेकिन गिफ्ट उफ्ट ना ले आए हमका बदे। गिफ्ट दिहे जात है? और का, अबे तोका ना पता बा? हमें पता ही नहीं, हम सोची जाए हैप्पी न्यू ईयर बोल दे, होई गया। एका जान ला, तू इनके भले बोल दे है ना, ना तो हम केहू बोली इतना जल्दी रिप्लाई ना देइत, एका जान ला। अच्छा ठीक बाटे है, तू चिंता जिन करा, तोहका हम कौन गिफ्ट चाही बताओ, हम लेके आउब। हमका सबसे वजनदार गिफ्ट चाही। वजन गिफ्ट चाही? हाँ। चला ठीक बाटे, वहाँ शाम के तोहका लेके आवते, वजन गिफ्ट देब हम, हाँ? ठीक बाटे, ठीक बा, हाँ। लाया, ठीक बा? हाँ, ठीक बाटे। हाँ, हाँ, वहीं मिलू आड़े। हमार दीदी देखे त ना, तब जान लग बैंडो बजाई दे। ना, वहीं आड़े मिलू हम ना, हाँ, ई बासी लगे। हाँ, ठीक बाटे, आई जा शाम का उबे ना। हाँ, हम 5 बजे करेक्ट I जाब, लखत रहू तो हम आ जाबे तोहका गिफ्ट लेके ना। ठीक बाटे, दीदी के हमरे पता ना चले चाहे। हाँ, ठीक बा, तू बचाई के आओ, हम केहू हमें देखे न पाई है। चला ठीक बाटे, लेकिन तू हमें बहुत संस्कारिक लागत है। हम संस्कारी हबे करी है। हाँ, चलो ठीक बाटे है। हाँ। आई जाए ना? हाँ, हाँ, जा। जा, ठीक है। Bye bye. Bye, bye, bye. कब से हम लखा दे, अबे तक आया ना, 5 बज गए न, इतना मुनियारो हो गए। अब हमार दीदी देखे ना, कहे बसवरी के लग काउ करता ही रे। एक तो वैसे ही शंकात रहत है, एक तो गाँव को ऐसे माहौल है भी है, का बताई। अरे मोरी मैया हो, हम तो डराई गए। हम आई गए। आई गए, गिफ्ट उफ्ट लाई है कि नहीं आई? गिफ्ट लाई, बैठा पहले। लाई गया, हाँ? और का? खूब वजनदार लाई गया गिफ्ट। और का, जब तू कह रहे वजन लाओ तो वजन ना लाओ हम। चला ठीक बाटे, तब दा गिफ्टवा। ला, Happy New Year। Same to you। अरे मैया हो, इतना वजन बाटई है। और का, तू कह रहे वजन गिफ्ट, हम सब वजन गिफ्ट यही लाए यही है। अरे मोरे राम, कहाँ पाया है? एक वही खरीदे है। बाजार में? हाँ। बहुत महंग पाए होबे ना? और का? एका खोली? खोला। अरे मोरे मैया हो, कितके पर तीन बांधे बा पैकिंग की। ई तो ईंटे है। हैं? ईंटे है, ईंटे लाई जात है। ई कवन गिफ्ट है? अरे तो हम दुकानिया पे गए, हम ओका कहे जौन भाई सब वजन गिफ्ट हो, वही दे दे। ससुरवा ईंटे दे देहेस। आ देखा, ईंटा पाथर लेके आइने से गिफ्ट दे जात है। इतना तो ना देखा संस्कार, ईंटा पाथर ले चला घर बनवा। एक मौसी। का बिट्टे? हियाँ का होत बा? कुछ नाहीं होत बिट्टे। हे, हे टकलाऊ, तू का करता हियाँ? कुछ नाहीं, हैप्पी न्यू ईयर रहा, वही गिफ्ट आए रहे दे। हियाँ अड़वा आई है, बसकोठिया के लगा हैप्पी न्यू ईयर कराई। अरे बिट्टी, कुछ नाहीं, ए बोलन का हम सड़ुआइन लागत हो, हैप्पी न्यू ईयर बोल दे, हमके बोल दा, तू उहे गिफ्ट दे लागन, उहे ले लागन। अच्छा, तू खड़ी हो, पहले खड़ी हो। खड़ी होता ही ये बोला। एंकर जानतू ना, तू एंकर बियाह हुआ, कुछ नाहीं होत बाटे। 500 दखवारी होई, कुछ नाहीं होत, छिनरा मनई हने। ए, बिट्टी काहे से बोलता हूँ? लेकिन केहू छेड़तन त नाहीं, हमका छेड़े ओड़े नाहीं है ना। हाँ, हम जाना थी एंकर कलाकारी का करत है। रुका, यहीं खड़ा रहा तू, रुका रहा। पकड़ा पहले एंका। अरे ए, चाचा, हियाँ आवा। किस बिट्टी ए, पकड़ा चाचा, हियाँ आवा रच के। के अरे, चाचा के बुलावत ये तो हो? बहिनी न हमारा नाक कटाई देता ही ने। चाचा हो, हियाँ आवा, हैप्पी न्यू ईयर कहाई विधि, केहू बोलावता। चुप रहो बिट्टी, चुप रहो, शांत रहो। नहीं, हम बोलाओ, अबे रुको, तो का पैसे दे भाई, चुप रहा। नहीं, हे चाचा, देखा ऐसा है, दोनों जने आड़े आड़े ने गिफ्ट उफ्ट लेता है। का ननका तै का करता है ये? अरे कुछ नहीं भाई, जानता है, वही हैप्पी न्यू ईयर रहा ना, तो वही बोलत रहे हैं। अच्छा, हमारे सड़ुआइन से? हाँ, तो तोरे भाई सड़ुआइन नहीं, नहीं तो। अरे, हमार सड़ुआइन नहीं भाई, हमारे भाई कहें तो। तो अरे, हे, तो तू का चिल्लात है? रिच बोलिन देन तो का बात है? बोलिन देन, हम जब तोहरे लगे बोले के हैप्पी न्यू ईयर, नया साल मुबारक हो, बोलबे नहीं करो, हमें यहरी वहरी पढ़ावे लागू। घरे के मुर्गी ना दाल बराबर होत है, जाना। अरे, तो घरे के मुर्गी, वह मुर्गी होबे में यार अब तो। अरे, हैप्पी न्यू ईयर बोल देते, मन का तोहार धुआं फूटत बाटे, जरत बाटे। हे, हे, और हियाँ बस खटिया में आई है, हैप्पी न्यू ईयर करे, और देखा गिफ्ट उफ्ट लेके आई है, बड़ा पैकिंग कर। दे दे गिफ्ट, नहीं ले ले, जुड़ा जे, दे दे, हमें ना चाहे। ले, दे, ले जा, ले जा तू। ले जा। तो का, का तो क्यों ना मिली तू फड़ुअन फड़ुअन दूसरे के? तोहरे गिफ्ट के, ओरी माई हो के तो वजन। हाँ। ये ईंटा उटा भर के लेके आए हमें। वही गिफ्टवा कहे रहे वजन लावे को लाई यही है। अरे तहार मत मारे, हम दो लेके कहा तो छेना लेता, तूने ईंटे मंगाए हुए, ए फिर खुश हूँ ईंटों से। तोका एक दाईं ने चार दाईं समझाई, घर के मुर्गी दाल बराबर, तो इनसे कौनो मतलब ना जाना। ए, हमार चाचा कहत रहन केक ओक लाइ खियाउबे, उहो ना लावे दो। और ईंटा खाता हूँ बैठ के। ठीक भाई, जानता हम जाते हैं। कहाँ जाता है? घरे अपने। भैया इनका पहले मारा, चाचा इनका पहले मारा। अरे मन कौन गलत है, कई दिन सिर्फ सड़ुआ लगत रहा, हैप्पी न्यू ईयर बोल देन, उही बदे तुसे मारत हाथ गवा। मारम ना, इनका बता दो, आज नया साल तोरे साथे बोल देने। बेचारे बहुत सीधे हैं। नहीं मार खा जाए तब जाए नया साल। अरे मोरी मैया। ए चाचा ला डंडवा कहीं मारा। रुका तो। हमें सड़ुआ काहे बोला तू? अरे हे बेटी डंडा डंडा जिन मारा लागत है। हे ही बस कोटी हम बांध दे इनका। अरे तू चुप रह। नहीं बुलाए रहे भाई, तब हम आए हैं, नहीं तो हम आए इतना। चला ठीक है, तू जल्दी। अरे मोरी मैया रे, ओका बेचारे कितना तेज मारेन है, इतना भोला भाला रहा बेचारा। अरे मोरे मैया रे, ली ले हो तू जैसे मुँह बाया हो, जैसे देखे ना हम निक नहीं रहे का? तू ऐसे बटबा कि यार लोखरिया अच्छा छोड़ना रे, तोसी के हैप्पी न्यू ईयर बोले, हटा, मूड खराब कर दिए। मूड खराब हालत ये, चल घर तो का छोड़ देबे हम, चला, तोरे घरे छोड़ गया, चला, हाँ, चला। चला, तू हम ना जाबे, जानू कि नहीं, हम जाबे, चल, ठंडी कर रही है। मैं आ रहा जाएगा, भाई। चल, बेटी। हाँ, चला।